पंजा बनावत बा। तबे तो ये लग मार। अरे ए बहू, अरे बहू। हाँ अम्मा, बोला। अरे जौन बा दुधवा धरे है धिकै का, हाँ। ओका लइजा घर में धइ दिया, ना बिलरिया खाए ले। ठीक बाटे अम्मा। हाँ, लइजा धइ दिया। अरे बूढ़ा, तू केतनो दुधवा सिरज के रखवा, बिलरिया तबो पाई जाए। अम्मा हमरे कही कि जौन बाटे जा बहिनी दुधवा सिरजि आवा, जाई दुधवा सिरजि आई। आह, बड़ा वजन बाटे। अरे अम्मा। हाँ। जौन बाटे ना, हाँ। वो लड़ी जा लाओ तार हथो गोड़ो दबाई दी। हाँ बहिनी, हाँ। यही से तो हम अपने सखी के बिटिया से बियाह किहन कि भले गरीब बाय, लेकिन हमार सेवा पाती करे, हमार घर दुआर समाच ले। हाँ अम्मा। इतना जौन बा जान ले, इतना नीक ठीक बा अम्मा। पाए। तू अल्लाह हम जौन बा तार हाथ गोड़ मीत देत हई। हाँ, ठीक बा बच्ची। अरे बहू, अबहीं तो आराम मिला जाए कि हम बहुत बढ़िया गोड़ दबावत हो। अरे अम्मा, आज तू कैसे बोलत हऊ? ई तोहरे बोलिया का हो गई? अरे बहू, गटैया दर्द करत बा। अरे अम्मा, तो लाओ गटैया दबाई दी। हाँ। अरे बहू, मार डरवैया हऊ का? अरे नाही अम्मा, हम खाली गटैया दबावे कहन, मार डरावे ना कहन। अच्छा, अरे हमार बहू बहुत संस्कारी बाटे। हाँ अम्मा, बहुत संस्कारी है। अरे बहू, हमरे नींद आवत बा। नींद आवत बा अम्मा? हाँ। ठीक बा अम्मा, तब तू सोई जा। अच्छा, ठीक बा। हाँ, बस, बस इहे तो हम चाहते रहन कि बुढ़िया सोई जाए और हम जाई जौन बाटे झट धीना पहुँच के और पट धीना भदेली के दूध साफ कर दी। जाई, अब देर न करी, ना जाग जाए तो साफो न कर पाई। आह, बहुत मस्त दूध रहा और बहुत बढ़िया धीका रहा, एकदम पूरा मलाईदार रहा। मजा आई गे, मजा। हाँ, थोड़ी सी दूध बचा बाटे, अब चलत हई एका ऐसे ऐसे टीक देबे। बूढ़ा के देखाइब, कह देब अम्मा बिलरिया खाई बा। हाँ, दूध अब ऐसे टीक देत हई। ले, हई गे। अब हमरे ऊपर केउ शक न करे। अब सब जाने बिलार खाई बाटे। मजा आई गे। अम्मा अबही सोत हई, ला जौन मुँह मा दूध लागवा का पोछ ली, ताकि हमरे ऊपर केउ शक न कर पावे। अरे अम्मा, अरे अम्मा, का बताई अम्मा, बिलरिया कुल दूधवा पी लिहिस। अच्छा, लाओ, चला देखी तो। चल अम्मा, देख चाहे, बिलरिया कुल दूधवा पी लिहिस। चला देखी। आवा अम्मा। चला देखावा बच्ची तो। यह देखा अम्मा, बिलरिया कुल दूधवा पी लिहिस, ओकरे पंजो के निसनवा परा बाटे, इहे देख ला। हाँ, तो बच्ची तो बिलरिया कुल दूधवा पी लिहिस। पूरी भदेलिया के दूधवा खाली कइ दिहिस अम्मा। आई ददई। ई तो अच्छा चला, कौनो बात ना, ना पी लिहिस, पी लिहिस। हाँ, अम्मा। हैं? और लेकिन अब की सही से धरियो। ठीक बाटे अम्मा, हाँ। अब की सही से रखब दूध। हाँ, सही से रखियो दूध। और कुल बतावा, बिलार पी जाती भी आए। काव बताई, हमार तो मेहनत डंड होई जात बा। एतना ओका गारी, ओका जौन बा, एतना ईंधन लागत है, ओका धिकई और तिनचे भरे माई वो साफ कई दी। हाँ अम्मा, काव लेकिन करबी? अब की सही से धरियो। ठीक बाटे अम्मा, ठीक बा। अब की खाए न पावे बिलारी। ठीक बा अम्मा, ठीक बा। ध्यान रखियो, ठीक बा? हाँ, हाँ अम्मा, ठीक बा। हाँ। अरे, जाना हमरे मालिक आई है का? चलिए इनका खाना आना पूछ ली। ए हो, ए। हट, हरामजादी, तोर शकल ना पसंद बा हमें। तानी का हमरे अम्मा देख के बियाह कर दी। चली जाई। का हो रे? अरे चला खाना खा आइला। खाना खाए ला। दूधवा बा कि ना ना? दूधवा तो बिलरिया पी ली। हाँ, दूधवा पी लेबे करे। अम्मा कुछ ना कहिन है? अम्मा कुछ ना कहिन है। अम्मा कहिन ज्यादा पी ली। हाँ, वो तो कहबे करी है। अरे हरामजादा, तोहार शकल अच्छी ना। भाग इसे, भाग। चल बाबू, चल। चल, चल। काहे हमें इतना डांटा था, इतना नीक नीक? तुअर शकल ना अच्छी बा। चल, निकल। हट, हट। अब्बे जात हई, अम्मा से बताई ना, अब्बे तार गड़िया ना चली। ए, ए, अम्मा से ना बताई, हाथ जोड़। अम्मी, हम बताए दे। बताए ना, बताए ना। हम बताए दे। बतायो ना। कुल कीन कराई हमरे माई का, जौन मूड़े चढ़ाए हैं, हरामजादा। एक तो शकल का हरामजादी ना अच्छी बाटे। एकर मुँह देखिन ना, ओकलाई आवत है के। चली आई हैं, एना खाए ले। अरे देखते बनन तो गांड फाट जात हमार। अरे बहू, हुक्कवा हमार लेहे आवा तो। हाँ, लेके आओ। ले अम्मा अपन हुक्का। और दुधवा ना, दुधवा सही से धरियो, अब की बिलार ना पिए पावे। ठीक बा अम्मा, जाके दूध सही धर। हाँ, दूध सही धरियो, अब की पिए ना पावे बिलारी। हाँ, लावा तो, हमें जान पतोहिया चढ़ा उढ़ा के लाए बा का? लावा जौन बाटे दूध उध जाई धै आई, और दूध उध धई के जौन बाटे आई, और अम्मा खाना उना खवाए पियाए के, तोको अम्मा के दी सोवाए, तबलिक जौन बाटे दूधो सेराई जाए, तब आए के आराम से पीबे। हाँ, इहे सही रहे। अम्मा, हाँ। खनवा लाई? हाँ, खनवा ले आवा। अच्छा अम्मा। का बनाए यहाँ? उहे बम्फड़ो के सब्जिया बनाए ही जौन लाहो। हाँ, तब तो बढ़िया बा, बढ़िया। हाँ, ठीक बा तब। ठीक बा अम्मा। लावा, वह खाई ली, तब आराम करी हम, हाँ? ठीक बा अम्मा। ल्या, अम्मा के जौन बाटे खाना दिहन काढ़ी। हे, आज जौन बाटे भमफोड़ के सब्जी बनी बा। आ हम्मे भमफोड़ बहुत पसंद बा। एक काम करथई, चलथई भमफोड़ जौन बा बेराए बेराए खाए ले। अरे, बहुत मस्त भमफोड़ बा। चलथई कुल भमफोड़ बेराए बेराए खाए ले। अम्मा जब पूछिहैं तो कह देब, अम्मा बिलरिया कुल भमफोड़वा खाए लिहिस। हमरे पर कौनो शक न लागे। चली जौन बाटे, काट के खाए ली, एका हरामजादी बलाई ना, एका शकल ना अच्छी बाटे। अरे, ये का करती बा? बहुत मस्त भमफोड़ के सब्जी बा। लागत बा भमफोड़वा बीन बीन खात बा का, और हमरे अम्मा का अलुइया खवाए का? अब सब भमफोड़ साफ कर दिहन, अब सिर्फ आलू, आलू बची बा। आलू चलथई अम्मा के दे देब, खाए लिहैं। आलू में कौनो पोषक तत्व तो ना हो। अब लई जाई दे दे। हो, ई बतावा, ई जब भमफोड़वा बीन बीन खाए लियत बाटे, तो अम्मा के जुठो खवाए, लेकिन दुधवा वाली बात, हम्मे लागत दुधो इहे पी लियत है। चलत ही कौनो गुनिया से मिलब, गुनिया का वही झगड़ू दादा से मिली, वो बहुत समझदार है, तुरंते बताइहैं हमें। चाहे निकल ली। ले अम्मा, खनवा खाए ला। हाँ? ई भमफोड़वा लाए रहन। ओहो बहू। हाँ अम्मा। ई के सलुइये बाय? भमफोड़वा का? अरे अम्मा, का बताई, लागत बाटे बिलरिया भमफोड़ो खा लिहिस। हाँ। हम तो दूध माठा सुने रहन कि बिलार खात है, और भमफोड़ तो नाय सुने रहन कि भमफोड़वा खाए लियत बिलरिया। एकर दिमाग लगावे के पड़ी। अच्छा ठीक बा बहू। हाँ। खाए लिहिस, खाए लिहिस, जाए दिया, हटावा। हाँ, अम्मा। चला आया है, खाए लिए अब हम। ठीक बा अम्मा, खा ला। दादा जयराम। जयराम, जयराम, का हो? अरे दादा, हम बहुत परेशान है। बुखार उखार बा का? नाही दादा, बुखार ना है ना। हाँ। एक बात से हम परेशान है। तो का भे, बतावा? अरे दादा, एक ठे बिलारी से परेशान है। का उ काटे उटे दौड़त का? नाही दादा, काटे ना दौड़त। हाँ। अब पूरी जौन बा, भदेले भलिया दूधवा पी जात है। हाँ। अरे यार, ये भदेली दूध बिलार कैसे पी जात है? अरे दादा, पंजो परा रहत है। अच्छा, पंजे के निशान पड़ा रहा? हाँ। तो का वो हम हल्के पियत का? अब पता ना दादा, हल्के पियत है कि निखर के पियत, हमें समझे में ना आवत। अब बढ़िया पंजा छपा रहत है। अच्छा, निचवा? हाँ। दूध तो ना अड़ा रहा? ना दादा, दूध एक्को बूंद ना अड़ा रहा। अरे यार, कैसे पी जात है? आओ दादा, हाँ? एक बात बताई, हमरे अम्मा भमफोड़ खोद लाए रही हैं, हाँ? हाँ। और हमार मेहरुआ बनईस, हाँ? और बनाए के परस के ले गए, हाँ। और तौके भमफोड़ा बीन बीन खा ली दादा। हाँ, और तौके हमरे अम्मा का अलुइया दे दीस। अच्छा, झूठ है। हाँ, तब हमरे अम्मा पूछेन, तो कहत बा ना, हाँ। कि भमफोड़वा बिलरिया खा लीस। बस, बस, बिलार मिल गए। अरे, दादा, कहाँ बिलार मिल गए? तोहरे घर में जहाँ दूध दिखवा जात है। हाँ दादा। का वहाँ कौनो खिड़की बा? हाँ दादा, बा खिड़की। तो खिड़की में पल्ला तो लागे होई? नाहीं, पल्ला एकदम मजबूत लाग बा। पल्ला उहे खोल के ना, तू जा, हम बतावत हई। अच्छा। तू जा। हाँ। और उहे पल्ला खोल के, हाँ, ओके कहीं लखा किया। अच्छा। हाँ। ठीक बा। देखा कौन बिलार आए पियत है, तुम्हें खुदे पता लग जाए। हाँ दादा, वो तो पता लग ही जाए। बस ये जा करा। ठीक बा दादा। हाँ। जाई हम? जा, जा। अरे, तू आई गया? जाई खाना लेके आई। ओहो, का कही अम्मा के अपने। अरे, एक ठी कोयल लाए होती ना, कम से कम मीठा बोलत तो। काली रही का से, लेकिन मीठा बोलत तो। और इनका एक ठी कौआ लाए हमरे ताई। अरे, पखना लगा दे होतिन, ए उड़ती हर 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 गाँव गाँव घूमती है। अरे, जा तोरी कौआरी के। का रे, का बात है? चल बे खाना खा। हैं? मूड ना खराब कियो? खनवा खाए ला चली हैं, हैं करे। अरे, का इतना गुस्सात है यार? अरे, मुँहा देखे के बाद सारी शरीरिया हिल जात बाटे। का गुस्सात है? इतनी सुंदर शकल बाटे। हाँ, हमार जिउ जुड़ाई जात बा। भाग से करे, भाग, भाग। ठीक बा, तो जात हई। अरे माई रे, का बताई, जैसे रामलीला मा सुपनखा होत हिन, वैसे बा दादा, हमार जियरा घबरा जात। अरे हरामजादो, निकरिउ ना, नाहीं काट डारब तोहका। अम्मा सोई गई हैं, और उन्हों खाना न खइहें। अब चलत हई दूध पीबे, दूधो सेराई गई बा, अब चलत हई पी लेबे। ठंडा तो होई गई बा। कुल दूध पी लिहन। हाँ, अब लाओ पंजवा के निसनवा लगाए दी, ताकि कोनो शक न हुए। पंजा के निशान लाग गए। वाह। अरे भइया, ई पंजा बनावत बा, तबै तो इहे बिलरिया के रोलवे करती बाई। रह जा। अरे भइया, का आय? अरे अम्मा, बिलरिया आज पकड़ गया। अरे भइया, बिलरिया पकड़ पाई गा हुआ ना, तो दुइ चार डंडा और मारा। ठीक बा अम्मा, उहे करत हई हम। हे भगवान, लागत बा आज हमार बुढ़िया हमको मरवाई डारी का। अरे न मारा, अरे नहीं, अरे हमार बेटउआ हमरे पतोहिया के मारत बा, का चली देखी तो। अरे भइया, ये का करत है यार? अरे माई, एका तंची अत्ते आवे दे, बताई यार। चचा, चचा। हरामजादी। लख माई, देख ये पंजा बनाए बा दुधवा का। अरे भइया, करे मुँहन के दूध लाग बा, है? अरे अम्मा, बिलरिया ये है, जौन भरे ले मुँह में डार पियत रही है। अच्छा। हाँ, और ए अम्मा, ये जौन बमफड़वा ना बना रहा है, हाँ, हाँ। और ये खात रही है। अच्छा। और जुठवा तुहे खवाई सके, अलवे उलिया। अरे भइया, पतोहू पे यस विश्वास ना करे, जस हम इनके प्यार दुलार दइके अपने मूड़े पे चढ़ाइ लिहन, यस केहू किहा ना भइया। चल, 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 उठ, उठ, चल भाई। अरे भइया, अब जौन गलती किहे हैं, रहइन दिया। शकल देखा, कौआ यार। अरे बहुत चला ठीक बा, रहइ दिया भइया, जौन गलती किही, किही। अरे अम्मा, हमसे गलती होइ गई, हमें माफ कर दे अम्मा। हम बहुत गरीब घर के रहेन, हम दूध माठा अपने घरे ना देखे। अच्छा चला ठीक बा, और जवन कुछ तुहैं चाही, हाँ, खाए पिए को का हमसे कहा, ठीक है। और बनावत चुनावत कुल तुही यहाँ, और तुहैं चोरी कइके दूध माठा यस का करे पियत खात रहू। अरे अम्मा, का करी अम्मा? जवन अम्मा हमरे खिलाफ बियाह किहू ना, ले रखा तू। हाँ भइया, गलती तो करबै किहन। एकर शकल ना अच्छी बा। भाग से। अरे भइया, अब का? अब कहूँ ना भागब, अब यहीं रहब। अच्छा नाही, तुहैं कहाँ भगाइन जात बा, हम तो राखत हई। चला उठा अब, लेकिन यस गलती ना की। ठीक बाटे। हाँ।